कहो बड़की जिज्जी, अब्बे जे देखे टोला पड़ोसी जौनी राही कहीं पे सब चलत जावे, मनई काव कहे, कहे बतावा, इन्ने मेहररुए पगलाई गए हैं, माता जी के मूर्तिया मुड़वा उठाई के लावत हैं भला भई। हाँ जिज्जी, दखिनैया सही कहती बाटे, अब्बे सब हंसे अपने सबका देख देख, जौन अपने सब कार्टून बना घूमत है। हंसे तो जौन भतार काटी हंसती हुए, हमका केहू के हंसे के फिकर नाय ना ए बहिनी। सबके बूता बाटे माता जी का मुड़े पे लाद के लेके आ, हमरे सबके बूता बा, हमरे सबका माता वह काबिल बनाए है माता रानी कि हमरे सब लाद के लेके आवत ही है। जानो, हमें केहू के कहे के और सुने के कौनो डर नाय ना, एका जान ला। अगर केहू मुँहे पे कहे तो ओका जवाब देब, और आड़े उल्टे कहे तो उ कह के अपने कहे अपने सुन ले, जानो कि ना? हाँ, नाहीं तो भल भाई तोहरे सबके, अब तोहरे सब अजीबे अजीब बात सोचत जात हो। ई ना कि माता जी का लई चलत है, कुछ गावत बजावत लई चला जाए, एकदम सूना सराय फालतू फालतू फतून तोहरे सब दिमाग में पाले रहत हो अपने। को बड़की अम्मा, अब तो खूब गरबा होए ना नवरात्रि भर अपने सबके, अब